इतना परेशान घर मा से होइके आन है, और पानी माँगे थे ना। जा लेके पी ला, हम ना देबे, हम जाता नहीं उनके बगले वाले के यहाँ, बोलौले हम आऊँ। जा, तोरी का बताई दादा, यस जीव कार्य है हमार। दुल्हनिया रे, अरे दुल्हनिया, अरे पानी लाओ रे, पानी लाओ। इतना परेशान घर मा से होइके आन है, और पानी माँगे थे ना। जा लेके पी ला, हम ना देबे, हम जाता नहीं उनके बगले वाले के यहाँ, बोलौले हम आऊँ। जा, तोरी का बताई दादा, यस जीव कार्य है हमार। ये टक से चल दिए थी। हाँ, उनके खिया जात हैं। अब गोरखपुरही ले आओ, तो ओकर आधा तो भाषा नहीं समझ मिलत है। और जात हैं, कात हैं, ई कान काव करत ही। मार जीव कच्चा है, आइ गई, आ देखो, लूमड़ी कहूँ। हाँ, हथवा झमकारत है तो जौन ई आवे तो ससुरौ तब बताई थे। अरे, ना इहे लठियल गुही पीटन तो का बताई, मारा सारू बिलौट गई हैं, इन्हें बिगाड़ दिया है। ये अपन चल दिए कमाए और ये दौड़ दौड़ करे खिया जात ही नहीं निकाल लिए। हाँ, भर ये घूंघट ऐसे निकाले और पट से बगली आके ऐसे ऐसे चलता बनी है। बहराओ पानी लाओ तो नाई दे पड़ती। अरे बाप रे बाप, बाहरे करत करत हर बाहर दौड़त दौड़त थक जाओ। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, अरे दुल्हनिया, झोला लेके अइबे? ए बाप रे बाप, ई झोला बोरा दे दे। अरे लेके आबो नहीं, झोला ना सिया के लाइबा त हम कहाँ से दे देब? सुना तरा, झोला सिया के लाबा त हम देब। अरे दादा रे बाप। अरे, ई मूड़ी झमकारत है जौन मेर। यह देखो, यस, यस, गटर, गटर। ई कहाँ चल दी? तो देखो, बहुत जीव कार्य होइ गया हमार। ई ससुरा चला के परदेस है, एकर मन बढ़ गया है। ई बंची चक हिलाई के घचर घचर काव का हाथी काव नाही, गोरखपुरही मेहरारू ले आन है, पतुआ, और जौन है, है चीज से हिलाए के कान का हो गवा, और चल देती हूँ ससुर काव पर काय बा, काव खवाए दी से करे किया, गोहूँ बिचारे जाती, ओकर चाउर बिचारे जाती, अपने घर में एके नाई बिचार पउती। आओ जो ससुर तो उनका लाठी लेके मारी थे, अब पतुआ हुए का तो कुछ कही नाई पाई, और ये तो अपन ऐसे ऐसे धमकार के चल दिया थी ना, जिनी काव करके। बढ़िया बात है। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, ओए सब्जी उब्जी धर दिया ना, गाथा लाओ, कटत बाटे गन्ना, जाए काट काट लाई ना, भैंस काव खाई, जा लेके आओ। त अपन अंश के मम्मी बुलौले बाटे, ओकर कोठा बाटे, अबे आवत हई, देखा तारा। कान का गचर गचर की है बाटे, क्या मूड़ी झमका रही खड़ी है के सामने। जात हई, देखो के लोमड़ी पहिन ली है, चल दी है गटर गटर, मार भागी जात है, दान प्रसाद कमा लेके आई है, प्रसादे कली बड़ा, यही एक ठो गौनहरी बाटी, और तो बाय, इन्हें दुल्हन के जात होई के गौनहर बनी बाटी, इन्हें बलाए लिही हैं। जाओ अपन उठिन हो, हम सरू तुम्हारी लड़की के बिलौटी ही जाए, दो तीन लाठी मारी, गोड़वे टूट जाए, मन बढ़ाए बाटी एकदम से। जीव कच्चा होइ गया हमार, कौनो चीज मांगो तो कहीं जाकर ले ला, ये कराओ करा, कहूँ ना जाओ, ये बैठो, कहूँ ना जाओ, जाओ, यहीं बैठो, हम तब बताइए। जीव कच्चा होइ गया एकदम, तो यहाँ हम परेशान होइ गए, नहीं अब तो है सही, दौड़ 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 दौड़, हे पटदारे खिया, दौड़ दौड़, हे पड़ोसी खिया, हे भगवान। अब हम यही अपन दौड़ी, हम का करी? परेशान नहीं थे, पानी मांगो तो, झोरा मांगो तो, बस ऐसे, ऐसे टलकाई चल दिया है। और पता नहीं कहाँ ये बढ़िया दौड़त जाती का हो चाचा, केकरे ऊपर बिगड़ा हो? जा मर्दे सामने के तरफ बिगड़ा है। ये तो पतो बउरही बउरहा मिल गया है, कहीं बउरही बा, जब कोनो चीज बुलाओ, भाग के वही पड़ोसी के यहाँ चली जाती। का सिखाई दिया, का खवाई दी थे, कुछ सिखाई दी थे, और का? मतलब पड़ोसी सिखाई दी ना? तब और का? एकदम परेशान। बियाहवा किए रहो, तब मने देख दाख के ना किए रहो? देख के किए रहे, एकदम से आगे पीछे ऊपर नीचे कुल देखे रहे। हला थोड़ी रहे अंदर में। अरे हाँ, यो बता से मने होशियार रही था। अरे होशियार रही, 12वाँ पढ़े भाई। 12वाँ पढ़े बा? हाँ। 12 पढ़े बा। वो हमें कौन पता? 12 तक पढ़े होई। 12 तक पढ़े बा, हाँ। हाँ, 12, 12। मने मोट बुद्धि बा? मोट बुद्धि उद्धि नाहीं बा भैया। हाँ। बा, बहुत होशियार बाटे। बउरही बा? बा, कुछ नाहीं, बउरही उरही नाहीं बरे, एकदम होशियार बा। तो दूध पियत होई? बा, मर्दे, दूध पियत ही मर्दे सामने। ये पढ़ावे आए हो, दूध पियत ही, दूध पियत बच्चा बा वो। तब इतना होशियार हो, फट से निकलत ही, फट से चली जाती पड़ोसी के यहाँ। मने इतना होशियार बा तब काहे परेशान? क्यों सिखा दी था और का की थे? मने इतना होशियार बा तब सिखाए में लाग के सिखा ना दी थे, ऐसे अपार रोज रसरी आई जाई, तो क्यों सिखाई तो पड़ी ना जाई रात, आदत। अच्छा, शांत हो जाओ, लड़का के अपने बुला लो, सारा परेशानी दूर हो जाए तोहार। वो लड़को के 2 साल भा है। हाँ, तो बुलाइ लो का। बुलाइ ली? हाँ। ठीक है, जाए कुल? लड़कवा आ जाए तो तहार पतोहिया ना, हाँ। कमरवा मा से ना निकली, दुअरिया पार करी तो बतिये छोड़ दे। अच्छा, ओकर डराबो करी। जो कच्चा होइ गया, चलो हम कहूँ तो का दुआ भभूत देखावा दो, और का बताई दी? जा, दुआ भभूत कुछ ना कर। तब का हुआ भाई? लड़को खाली बलवाए लियो। लड़को बलवाए ली? हाँ। लड़को बलवाए चोदाई जाए? अरे अब देखो, अकेल रहत है घर में। हाँ। अब कोनो का काम लाग जाए, जैसे अकेला रहत है, ऊ भी जात है। हाँ। तब दुआर छेके लेहे रहत हो, लाठी खड़ा रहत हो। तो कहे कहे चला आवा करो तू ही। अरे हम का कर चला? अरे तेरा मर्दे से भी मनान हो जावा करी। नाहीं बाबू, हमरे पास इतना टाइम नाहीं बा। भौजी लागत यार। हाँ ठीक बा, लेकिन कहूँ तो यार, आई पड़ोसी चली जात है, दुख परेशानी तो अपन लड़को बतवाए, बुलाई ली। और कोनो बात नाहीं बा। हाँ, हाँ। भैया हमार का बताई, जिंदगी खराब हो जात बाटे। अब ओका कोनो परेशानी हो जाए, जैसे कोनो ऐसन चीज ओकर पिराए, हाँ। दूसर ना कह पावे, तो ना आखिर कह पाई। जाते हुए पड़ोसी हम तो कम से कम कहत बतावत है। अच्छा, तो बूढ़ा से कह दिया चाहिए। तो बूढ़ा बहिर नहीं है। हो, हाँ यार, जोर से बोले परी, हम और सुना। तो उहे बतिया है। अच्छा, तब ठीक, तो लड़को बुलाए ली? हाँ, लड़को बुलाए लो। ठीक हो जाए एकदम? अरे, एकदम ठीक हो जाए। तब ठीक बाटे, हम बुलाए देख ली थे। हाँ। हाँ? हाँ, बुलाए लो। तब बिगड़ी तब बताई। ना, तो बिगड़ी काहे का? तब तुमसे बताई। सुधरी जाई। हाँ, तब ठीक बाटे। ठीक बा भैया, हम लड़का को फोन करके बुलाए ली थे। हाँ। कि अपन लड़का बच्चा संभारो भैया, तनिका डांट गाज दियो, अब हमरे बस का नाई बा, अब हम तो बाहरे बैठा रहा, खटिया बिछाए के, हमसे मतलबे नाई, कुछ लाई ना दाई, भैया आओ देखो। हाँ, लड़कवा आ जाए तो तनिका डर हो जाई, वहू का तब नाई आई जाई, अगर जौन तू परेशान रही, कम से कम मर्दे से कही। कहबे करी, हाँ, सही कहो। है, ठीक है कि नहीं? हाँ, सही कहो। और ई दुआ भभूत लड़को बच्चे नाई हैं। शंका ना राखो मन में कोनो चीज का। हाँ। हाँ। लड़को बच्चे नाई है को। अब लड़को बुला लो। तो शंका ना राखो। ठीक बा भैया। पड़ोसी झगड़ा झंझट ना करो, थाना पुलिस हो जाई, बात बिगड़ ना जाई। करब भैया, ना ये। हाँ। हाँ, बुला ली था भैया। हाँ। हाँ, हमारे जरा शांति हो जाए, छुट्टी मिले। ठीक बा। चलो।